ए भैया दुबे महाराज। का हो भैया? रचि के आपन बाइकिया के चबिये देता महाराज, हमका बड़ा अर्जेंट बाटे, जाए के रहा रिश्तेदारी। अच्छा, एक काम कर। हाँ। देत तो है, हाँ, हाँ। लेकिन संझा तक दे दे, हम हो जाए फिर रिश्तेदारी नालासोपारा है। दे दे भैया, जैसे आए तुरंत ले आए के हम दे देब, हेलमेटो दे दिए, रचि के हमरे लगे हेलमेट ना, जानता ही है। ठीक बा, ई ले बाइक चाबी। अच्छा। और हेलमेट, लेकिन संझा तक दे दे, हाँ? कहीं हमें नालासोपारा जाए के बा। ठीक भैया, ठीक बा। ठीक बा? ठीक भैया, धन्यवाद। ठीक बा, चल। 3 hours later. Ram हो राम। कहो, शाम होइ गया, उपधिया भैया भाई गाड़ी के चाबी लेके आए ना आए, अब हेलमेट। अब हमें कहे रहे कि 4-5 बजे लाई जाए, नालासोपारा जाए के बाइक कैसे। यह जौन बात, बाइक दे दे, बैठ के जो है घरे में रहा, फोन लगाई, देखी का कहत हन। फोनवो नाई लगाता उनकर। रुको जरा। हेलो। हाँ भैया। अरे उपाध्याय जी। हाँ भैया। अरे यार, जौन बात है भाई, तोहार संझा ना आइबे, हम कपड़ा उपड़ा पहिर बैठा है, जौन बात जाए बिना नालासोपारा जोहत है। तत्ता बलंगा बलंगा, जल्दी आवा। अरे भैया, माफ किया, असल में बहुत लेट होइ गया, हमका रात होइ गया ना। हम कल सवेरे दे देब आपको भैया, भैया, आज से कैसे चलाएंगे, सवेरे वहाँ दे देब बाइक आपके। अरे यार, वहाँ सब जोहत हन, हमें मीठा पानी धई, शरबत वरबत बनवाई कहत हन, जौन बा, तू जौन बा, नौटंकी बतियात है, काल जाए। अरे भैया, का बताई आपको, गड़िया कुछ प्रॉब्लम होइ गया, खराब होइ गया, वो बनवावे लागे लेट होइ भैया, कल दे देब आपको बाइक। कल कै बजे तक आ जाबे सवेरे? कल सवेरे दे देब भैया, हम आज बड़े सवेरे आ जाइए। अच्छा, ठीक बा, हाँ, लेकिन हाली बहाली गड़बाजी जिन किया, हाँ, पहले बताई देता ही। नहीं, नहीं, दे देब भैया। हाँ, नहीं, फिर हम कहूँ देब ओब ना। अरे नहीं भैया, दे देब, कल दे देब। अच्छा, ठीक है, चलो। ठीक है। The next day. भाई ना, देखा, अब तक चाबी दे रहे, उपधिया कह रहे सवेरे आ जा, सवेरे आ, 10 बज गया, अभी तक आए ना। जात रहे उनके घरे पता करे यहाँ, आज उनकर हम गणचाली उनके गाड़ी में ना आउब, जौन भाई, इतना बदमाश आदमी होइ गए ने। घर दुआर अपन देखू तो हम आवत है 1-1.5 घंटा में उनके घरे से। बताओ, हमें अकाज होता, अपना बाइक लेके चल देन, हवा पानी लेवे, कहाँ पर अटका हन, का मालूम। बस भैया, यही के ताके, यही के ताके। हाँ भैया, कितना भा भैया तोहार? भैया, हो गया 50 रुपये। अच्छा, ठीक, 50 रुपये। क्यों भाई, जल्दी करा जाए, दूसर कस्टमर देखे क्या है। हो गया, हो गया, हो गया, 50। हे, हे, हे। ना? अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। ए भैया। का भैया? ये हमारे गाड़ी से रोबोटो मारत है का तू? भैया, रैपिडो वाला, रैपिडो मारत रहे। असल में गड़िया आपके कुछ प्रॉब्लम आ गया रहा, स्टैंड टूट गया रहा ना, तो हम सोचे जौन आए कुछ पैसा कमाई के ओका बनवाई ले, ओकरे बाद आपको बाइकिया देई भैया। तू यार राजू बड़ा मूर्ख आदमी है, हमार गाड़ी ले जाए के रिपोर्टो काला के मारत है, हमें जाए के रात उसे बताए रहे ना, नालासोपारा जाए के बा हमें। अरे भैया, माफ किया, 2-4 घंटा और रुक जी भैया, हाथ जोड़त ही, बस 200-400 रुपया और कमाई ली, बस आपके स्टैंडो भरे के पैसो निकल गया, ओकर बाद लाके हम आपके दे देब। तू यार बड़ा बेकार आदमी है, जौन बाजू की बात तो हम गाड़ी कबो छुए ही नहीं देब अपन, जाने। तू यही रोज करत है, लगत जब मंगनी मांग के लेके जात है ना। नहीं भैया, ऐसा ना, पहली ना करता, स्टैंडो टूट गया थोड़ा। हाँ, पहले नहीं तो आज हम पकड़ लिया, देख लिया, यहाँ नीचे उतरा रहे काम से, जौन बा देखा तब, नहीं तो इन्हों उतारत रहे तब देखा जौन बा है। हैं, हर दाईं तू ऐसे नौटंकी करत है, एक एक हफ्ता बिना हमार गाड़ी लेके जाता है बाबू। हाथ जोड़त ही, 2 घंटा और रुक जा, 200-400 रुपया और कमाई ले, 600 रुपया होई, 800 रुपया हो जाए आपके, जौन गड़िया खराब भई रही, वो पेट्रोल भरे के पैसवा निकल गया, हम लाके आपके गड़िया खड़ी कर दे। ठीक भैया? अच्छा ठीक है, लेकिन आज एक बात तो है, गाड़ी हम छुए ना देब, जा। नहीं, कमाई के आवा 400 रुपया। दे, लाके पहुंचा दे। मने सारे जौन बा, गाड़ी दे दे, जौन बा, जनन गाड़ी जौन बा, हमार ले दे लेते हैं जौन बा। 1 hour later. Madam, आपका ये ऑर्डर। अरे, यहीं मैं रहता हूँ, कहीं आ ना जाए वो लोग। अरे, बाइक दूसरे के लिया है ना। हाँ, ले लीजिए मैडम आपका ऑर्डर। रुको जरा। Thank you, हाँ। ओ, हे, हे। हाँ भैया। ई जमोटो मारे लगे का तू हमरे बाइकिया से? कहे रहा सवेरे दे देबे बाइक, हाँ? ए भैया, हाथ जोड़त है, बस दुई ऑर्डर और मारे ले, होई के बात है, बस 200 रुपया और कमाई ली बस। अच्छा बताओ, तोहरे कौनो कोने में शर्म बा कि नाहीं बा? हाँ? बस दुई ऑर्डर और मारे, बस हम दे दे आप। चलो, उतरत बताई, उतर, उतर। दुई ऑर्डर। अरे, तू उतरत बताई, छोड़ो। 3 दिन से बाइक ले जाए कि हमार जौन बा है, कतौ सुगी मात है, कतौ जमोटा मात है, कतौ मनई ढोवत है। अरे बात बकवा तब हम तोहई जौन बात दे यार, मारे दियो तो भैया। अरे तू छोड़ा, अब आवा हमरे घरे, गाड़ी तोहई मांगत तब हम तोहई बताई जौन बा है। जा पैदल जा, भाग जा घरे, भाग जा। यार देखाए कि नहीं अब। दुई ठे और मारी आर्डर है। लगत एकर गेरवो बझावत हन का भैया, कतौ गेरवो नाई बझावा हमार। ए तेरी की रे, त देखी एकर का का सत्यानाश किहे बा। एकर प्लेटौ तोड़ देहेन, एकर है देखा या स्टेटर भी तोड़ देहेन, क्लच के वायर तो। आवा सरऊ, आवा तब तोहें हम बताई अब की आवा। जौन लेके जमोटा पमोटा मारत है हमार गाड़ी। अब यार देखाइया तब तोहें हम बताई। हैं? बतावा, इतना हमरे गाड़ी के सत्यानाश कइ देहेन, अब इन्हें हम कहूँ गाड़ी देबै? कभौ न देब। भाग जा, अब आया जिन हर कभौ देखाए है। घबरा जिन, अब आवा तब तोहें हम बताई। मारत मारत जौन बा ना,